नमस्कार भैया। अरे ओ भाई, वीडियो तो यार बहुत देखा थे तोरे सब, लेकिन यार कई जने यहाँ जौन चैनलवा नहीं सब्सक्राइब करते हैं, खाली वीडियो देख के मजा ले लिया थे। तो जे भैया अबहीं चैनल ना सब्सक्राइब के हुआ तो भाई सब्सक्राइब कर दिया। हाँ यार भैया, सपोर्ट करा हमरो यार। हाँ भैया, आप सब प्यार दुलार तो बहुत करत थे, लेकिन बहुत जने आप भैया जी चैनल नहीं सब्सक्राइब किया। तो भैया वीडियो नीचे देखा, अगर लाल लाल बटन होए तो ओका दबा के भैया चैनल सब्सक्राइब कर लीजिए, ओकरे बाद घंटी दबाई दिहा। हाँ भैया, सपोर्ट करा यार तोहरे सब। तोहरे सबका हंसावे खातिर तो हमरे सब यार इतना मेहनत से वीडियो बनाई थी। अब तोहरे सबसे पैसा कौड़ी थोड़ो मांगत हई भैया, खाली सपोर्ट तो मांगत हई यार। वीडियो देखे तो भैया तो चैनलवा यार सब्सक्राइब कर दिया, अबहीं नवा चैनल आई भैया। हाँ तो भैया देख लिया, वीडियो के नीचे लाल लाल बटन होए, और ललकी बटन का दबाए भैया करिया कर दिया जाए, ओकरे बाद में घंटी दबाई दिया जाए भैया ऊपर वाली। ये भैया पहले से सब्सक्राइब किए हुए चैनल तो का भैया दिल से भैया धन्यवाद। ये भगवान, कहाँ चला गए? चला अच्छा, वो व्यवस्था भारी होइ जाए, उधर से व्यवस्था चला देखा। यह देखा, हियाँ बैठा है यहीं। आ हियाँ बैठ के का करता है? तुम्हें कुछ ध्यान वान बा कि नाई? आ छोटकी बहिनी के हमरे बियाह के ताई, लड़के वड़के देखे जाबा कहूँ कि नाई? यहीं बैठे बैठे सब होइ जाए। अरे हमार करेजा, अरे हमार मोटका, अरे हमार चुलबुला का माई, अरे तै टेंशन ना ले। अबे बैठ, इतना गुस्सात काहे है तुम्हें? सढ़ुआइन के बियाह के टाइम सोचत हई कि कैसे का होए, का होए, वही बारे में विचार करत हई। यही बैठे बैठे सोचे थोड़ा कुछ हुए। आ जा बहिरे निखरा, लड़के उड़के देखा, ओकरे बाद तो बतिया के बढ़े। देखी छेदी काका वाका के बुलाई, उनके सबके परिचय में होए कहू तो चली देख आई लड़के। हेलो, हाँ सुखी ललवा, कहाँ है इस बे? अरे कुल्ला करत है यार बनवारी, तू तो यार हगा भारू के है, का भाई? बस सारे, तू यार तो हरदम हगनीन पदनी आग रहत है। अच्छा सारे, हग के जल्दी आओ, यहीं हमरे मोहरे पे, फट से नहीं आओ। सोच के आए सारे, ना है तो वैसे चला आओ। छेदी काका कहाँ है, देखी तो। हेलो, हाँ छेदी काका, कहाँ बाटे हो? बनवारी बेटवा, हम तो घरहिन हई, यही वसरा मल्ला हई हो। का बात यह हो बनवारी? काका, यहीं हमरे घर चला आवा हो, काम है थोड़ी। कवन काम हो बनवारी? पार्टी वार्टी देवइया हा का हो बनवारी? कि दुलहिन पकौड़ी उकौड़ी छाने है? हमारी तो बचाए रहा पकौड़िया, बस हम आइ गएन, 2 सेकंड लागे, बस 2 सेकंड में पहुँचत हई। एका बुढ़वा के तो सारे हरदमे खाइन का परी रहत है। सरऊ पकौड़ी खइहैं पकौड़ी। हमें पकौड़ी सूंघे के नहीं मिलत बिया, इनका सरऊ के हम पकौड़ी और गुलगुला खवाउब। अब यादव बुलाए लेई। हेलो, हाँ यादव, यहीं राजू हमरे मोहरा पे चला आवा हो, एक ठे अर्जेंट काम है। केस अर्जेंट काम है हो बनवारी? अरे यार यादव, पहले आउबा तबे बताउब। ठीक है हो, बस ये भैंसिया लगाए ले, फिर आवत हई। अरे कुल वैसे हैं सारे एक्के खान, फंगा सारे। इन्हन का सारेन का हरदमे बस खाइन पिए वाला चाही। आ गया हो सब जने, आवा, आवा। का हो बनवारी, काहे के ताही बलाया हो? अरे बनवारी, कौनो अर्जेंट काम आइ गवा का? अरे बनवारी भैया, कौन इमरजेंसी पड़ि गए हो? अरे बनवारी बेटवा, पकौड़िया वकौड़िया कहाँ आहे हो? देखात ही नाई ना, कहाँ चाहिए पकौड़िया? अरे छेदी काका, अरे पहले बैठा तोहरे सब, तो बताई। अरे यार यादव, तनी वतहत बैठा, अरे सरक के, राजू एकदम दबाई दिया तहा। सारे सुखी ललवा, केतना जगह ही चाहित है का? तोहरे सबका हम हियाँ एक ठी बहुत जरूरी काम की तरह बुलाया है। और जरूरी काम ई है कि हमरे सढ़वाइन के बियाह के व्यवस्था करे के बा तोहरे सबका। अरे यार बनवारी, जब सढ़वाइन के बियाह करता है तब ठीक है, व्यवस्था व्यवस्था तो हमरे सब देख ही लिया जाए। अगर बारात वारात यहीं आवे के होए, सब व्यवस्था अगर यहीं करवावे के होए, तो वही हमरे खेतवा में टेंट वेंट लगवाए दिहा। छेदी काका, पहले हमार पूरी बतिया तो सुना, अबहीं तो टेंट फेंट लगवावे लाग्या। अरे यार, पहले लौंडा उंडा तो हेरी कोनो नीक सुख, ओकरे बादे तो बियाह फियाह होए। अच्छा, अबहीं लड़के नहीं देखे आए हो बनवारी? हाँ यार काका, अबहीं कहाँ लौंडा उंडा देखेन, यही सिलसिले में तो तोहरे सबका बुलाए है। बतावा कौनो होए लड़के वड़के नीक सुख तो बतावा, चली देख आई, बात बात कहीं होइ जाए। लड़िका, अरे यार, जल्दी हम अबहीं केहू हमसे कहत रहा बियाह करे के ताईं। अबहीं ध्यान नहीं आवत है यार, पता नाहीं के रहा, ध्यान नहीं आवत, रुका, ध्यान की बतावत है। अरे दिमागवा जोर डाला हो। अरे छेदी काका, ध्यान करा, आ जाए बे ध्यान यार, लड़का बहुत जरूरी बा। रुका यार बनवारी, सोचत है, बतावत है। यार बनवारी, खाली पेट यार दिमाग नहीं काम करता है कुछ यार। चाय पकौड़ी मंगावा, खाए, ओकरे बाद यार दिमाग खोले अब्बे। सारे बुढ़ऊ, सारे अगर खाए के होए तुमका सारे पकौड़ी इतनी खबास लाग होए, तो सारे सीधे बोल दिया। सारे वो बहाना बनाता है कि ध्यान नहीं आवत बा, ई नहीं। तो न बे यार सुखी ललवा, यादव यार बतावा यार, कौनो लड़का हुए यार नजर मा तो बतावा, बियाहवा यार करे के बा सढ़ुआइन के कैसो। अरे यार, हमरे इज्जत के सवाल है कि जा चुलबुला के माई तनी पकौड़ी अकौड़ी छान ला, चाय वाय बनाई ला। इन्हन सारे हुए हैं, हाँ, जानिस, इन्हन सारे जब तक कुछ खाए न लेइहैं सारे, इन्हन मुँह न खोलिहैं। ये बुढ़वा केतना बा है ये काटा, जब देखा तब्बे पकौड़ी पकौड़ी रट्टा करत है। ये बुढ़वा जब्बे आए तब्बे पकौड़ी मांगे, यस जैसे हमरे घरे में पकौड़ी मशीन लागी हुए। इतना तेल महंगा बा, बेसन महंगा बा, इनका पकौड़ी हम बनाई थी। चली यही गर्मी में हम पकौड़ी छानी। हमार मन कहत वही पकौड़ी में डाल दी सल्फास, वही बुढ़वा खाए के सुलंठ जाए। बनवारी भैया, एक लड़िका तो है यार हमरे मौसियाने में, लेकिन यार ओके एक ठी बुरी आदत यह है, सार कब्बो कब्बो पियत गांजा। अगर यार बनवारी चल जाए हो गांजा वांजा, तोहरे सढ़ुआइन का कौनो दिक्कत ना होए तो बतावा, तय करी फिर। अरे नसड़िया गंजड़िया, सारे दरुहा शराबी सारे नहीं चाहिए हमें। अरे सास का तो बिल्कुल नहीं पसंद है नसड़िया गंजड़िया। सारे सुखी ललवा रहा दे रहे। हाँ, याद आवा यार बनवारी, वहीं के याद आगवा। एक लौंडा है यार हमरे परिचय के। हाँ, तो कमात यार सरकारी नौकरी है ओका जाने। अरे यार छेदी काका, तोहरे मुँह में घी शक्कर। हाँ तई छेदी काका, तू तो जान ले हमारी इज्जत बचाई लिहा। बतावा, बतावा, कौन लड़के आए, कहाँ गया, घर कहाँ पर है तोके? अच्छा, कौन कमावा, कौन करत है? कमावा तो राजू नीक सुख है, अहै उ बाबू जाने। अच्छा, तब तो बहुत बढ़िया। अब तो वही से अपने सढ़ुआइन के बियाह कराउब। तो ठीक है यार छेदी काका, फिर बातचीत आगे बढ़ावा यार। बनवारी बेटवा, एक ठी लेकिन थोड़ी दिक्कत यह है। अब कौन दिक्कत यार छेदी काका, हमें तो कौनो दिक्कत नहीं ना। अरे यार बनवारी, पहले बतिया तो सुनबा पूरा। अरे यार लौंडवा जौन है, उ है करिया। उ तोहरे सढ़ुआइन के जैसे गोर चमड़ी के नाई ना, सार करिया है, यह तो दिक्कत यह है। बस सारे बुढ़ऊ, दिमाग खराब कर दिया एकदम। हम तो कही सेट होइगा, टेंशन खत्म भई ठीक। अरे करिया लौंडा से हम बियाह करवाऊ अपने सढ़ुआइन के? पता चले सारे जब जयमाला होए लाग तो हमारे सढ़ुआइन देखते ओका बेहोश न हो जाए। करिया फरिया तो बिल्कुल नहीं चाहिए, लौंडा एकदम मैचिंग के होए के चाहिए कि जब हमहूँ जाई स्टेजवा पे आशीर्वादवा दिए तो अरे भौकाल है, फोटो बढ़िया आवे चाहिए कि वैसे। कहत है कि जौन बेसनवा रहा, ओमा कीरी पर गई है। अब कैसे छानी पकौड़ी फकौड़ी? हाँ? रहा दे रे मोटकी, पकौड़ी सकौड़ी छोड़, बाद में बने जब बेसन वेसन आए। अरे माई हो बचावा की रे, अरे माई। अरे माई हो बचावा, मार डारिस मोटकी। अरे बनवारी यार संभाल के। अरे यार दुलाहिन तुहूँ ये कत्ते बैठी उल्ली होइ गई खटियवै। अरे माई हो, अरे करिहइयाँ टूट गए। अरे माई हो, मरी गए, अरे माई, उठावा हो छेदी काका।